जय हो काली माई। हे काली माई, तोहरे दुआरे हम आधा घंटा से आइके लखत ही। हमका सब कहे रहन, किसनवा हरे, अर्जुन हरे, मनीष हरे, कि काली माई थाने जौन अटे सुंदरकांड पाठ करे होए, कीर्तन करे होए, लेकिन काली माई सुनती है हमका कहि के। और देखा, हम कब से प्रसाद लेहे खड़ा ही, और जौन अटे ये जौन कौनो दिखाते नहीं है। काली माई, जल्दी भेज तू, जौन अटे मंगलवार आ, भूखा पियासा ही, और जौन अटे आपके महिमा गाई और चली घरे। कौनो ससुर हमका कब कहे रहन, एक तो किसनवा नहीं दिखाता है, बगली में घर है, लेकिन आए नहीं सकता है माई दुआरे। कहे रहन कि डॉक्टर भैया मिलवे। ए किसान, गोहराई सर। जय माता दी डॉक्टर भैया। जय माता दी, जय काली माता, जय काली। कहो, कहो भैया। हाँ, हाँ भैया। हमसे तो तू कहे रहा हा कि डॉक्टर भैया 7 बजे हुआँ मिल ले, घड़ी देखा। घड़ी पहने ना है ना। हमहू ना पहने है यार। 5-6 साल से घड़ी के जमाने, जब से मोबाइल आई है, लेकिन घड़ी से काम चल, घड़ी के ना जरूरत पड़े। लेकिन जब जे पहले रहा ढेर दिन, तो ओका देखे के बाद एक बार याद आ गया, का जान पहने न होई। लेकिन ई बताओ बे, हम हंसत ही तो हम जी जो सोचे कि हम बहुत खुश हई। तोहका हम कहे रहे, हम कब 7 बजे मिलबे, तुहूँ कहे रहे, अर्जुन कहे रहन, विकास कहे रहन, सब कहे रहन, सात आठ 10 जने की जो अरे सुनबे पहिले, उ रामललवा मिल गयो हमका। रामललवा मिल गया तो रामललवा से का मतलब है? अरे उहे हमका अरझा लीस अपने लगा कुछ देर। रामललवा अरझा लिस? हाँ, ओकर शादी तय होइ गया है ना। अच्छा। हाँ। कब है हो? अरे यही 9 तारीख का है मेरे ख्याल। अरे यार, 9 तारीख तो ढेर नेवता है, लागत है खराब है ये है। सही कहा था। कई जगह पहुँचे होए। अब देखा जाए। हैं? थोड़ थोड़ कुल जाए, पहुँच जाए। लेकिन वो बात भुलावा जिन, रामललवा के शादी पड़ी है, मान लिया। हाँ, हाँ। तो तू अब बताई देता कि हम जाते हैं काली माई थाने हैं, डॉक्टर कहे, उससे सब केहू कहे। अरे, आगे आए तू, श्याम ललवा मिली जो हुआं से चले तो। कभो राम ललवा, कभो श्याम ललवा, वही कह देबे कि तोका जौन अटे कल्लू बाबा मिला रहे। हाँ, उन्हों मिल गए हैं। औते रहे, लेकिन अब पता नहीं कहाँ चला गए नो, बिक्की ले रहे हैं। अच्छा। हाँ। ओ, हमका रोज संझा कहीं कहिहैं, "डॉक्टर भैया आज होए, आज होए डॉक्टर भैया।" का होए बे? अरे कीर्तनवा, भजनवा, होली गीत उत, लेकिन एक देखत आयन? हाँ, केहू नहीं आयन अभी। और तू आए हा तो जौन अटे, कब से लखत ही हम, समझत हा? हाँ, हाँ। ई का हटे? ई प्रसाद हटे। अच्छा, प्रसाद हटे। पर कभी ई बताओ कि हम एहमा जौन अटे बर्फी जलेबी लेके घूमा। अरे, के जान ले घूमते हुआ यार, तो काली माई थाने ससुर जौन अटे प्रसाद तोका सोचे कबे हम ऐसे प्रसादवा लेके आई थे। तो फिर काहे पूछत है? अरे, हम सोचे यार नहीं, मजाक समझे यार तू हमका। हम सोचे यार जलेबी हम मजाक करे लागत तो अरे नहीं, तू धोखा पे धोखा देहे जाता है, बता। अरे, कुछ नहीं, कुछ नहीं, चला। काली माई थाने पहले ही बताओ। हाँ। और अइहैं कि ना अइहैं उन लौंडो? अब पता नहीं, फोनो करा। फोनवा का यार, एक चीज जौन है, यार मंगल हमरे सथवा आए रहे हैं, उनका भेजे तेल ले आवे क्या? चला जा जौन अटे उनके गुलाब चंद सेठ हियाँ से तेल ले आवा। हाँ। लेकिन यार अबे तक अउबे नहीं भवा वो। हैं? हाँ, हाँ। का जनी कहाँ चला गवा है मंगलवा? देखी कहूँ होइहैं, देखी। ए मंगल! मंगल! आ गए, आ गए, आ गए। का हो? तोहका आधा घंटा होइ गया तेल ले भेजे है, तू अबहीं लेके आवत हा। अरे पपुआ किहाँ नहीं मिला कि चला गए सेठ किहाँ। पहले जबान संभाल के बात करा, पपुआ तोसी छोटा कि बड़ा है अबे? हैं? हाँ। तोसी बड़ा उम्र में छोटा कि बड़ा है? बैठे रंग। बोले कौनो तमीजे नहीं है तोहरे। याद नहीं आवता है। तोसी बड़ा है, छोटा पपुआ? अब तो याद नहीं होता। हैं? बड़ा है। बड़ा है? तो पपुआ कहबे कि पप्पू भैया कहबे? हाँ, पप्पू भैया। तेज बोला, तो पप्पू किहाँ ना मिला तेलवा? नहीं मिला। फिर कहाँ से है? फिर कहाँ से है? हम गए सेठ किहाँ। माइक बंद कर। फिर कहाँ से है? हम गए सेठ किहाँ। हाँ। सेठ किहाँ ले है? हाँ। कितने के देहें? 42 रुपये के। 40 यार मिल रही, हो सके 2 रुपया बढ़ गया हो। हाँ, बढ़ गया हो। इतनी देर से आया, कब से हम सब लखत ही कि आवा काली माई थाने कीर्तन भजन शुरू करा जाए। लेकिन अबहीं कहीं आवत है, अबे तीन मंगल आयन, दंगल आयन, ये सब आयन, अबे तीन चार जने पाँच नहीं आए हैं। ए मंगल। सेठ कहे ने, अरे बैठ के टीवी देखा, खाना खाते हैं। अच्छा, ऐसे सब टीवी में भुलान होइहैं, का होइहैं। बोलो काली मैया की जय। बोलो काली मैया की जय। बोलो बजरंग बली की जय। बोलो सियावर रामचंद्र की जय। बोलो दशरथ महाराज की जय, जय। आप सब भैया का काली माता के मंदिर से ये वीडियो दिखावत रहे। आप सब भैया से निवेदन है, डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल सब्सक्राइब जरूर करें। नमस्कार।